अरे मोरी माई हो, पिरात बा गोड़वा, ते कहाँ सजात ही रे? के चिल्लात हा? गोड़ टूटा बा, पिरात बाटे, तोहार मेकअप होत बाटे 10 घंटा से। जात ही नैहरे। नैहरे, तू रोज नैहरे पहुँची रहा। बियाह फान दई है, इहे गोड़ टूटा बाटे, इहे इनका बुलाए रहे हैं बियाहे में, आवा बहिनी, 10 दिन पहिले ही आवा। तो का करी? आ इनहवा लाठी रखा बाटे, अपन बाथरूम वाथरूम कइ लिए। चला। कैसे चलब रे हम, इहे कैसे उठाब? लाठी हुआँ बा, हाँ, रखे हू 20 बिगहा में दूरी। कैसे जाब हम लाठी लेके? लैट्रिन हाँ बना पिछवारे बाटे है। पाउन के ले लीहे। पाउन के ले लीहे। अब खाना बनाई लीहे। खाना, लंगड़े लंगड़े हम काव काव करब, हाँ? कुल कइ लीहे, झाड़ू लगाई लीहे, गोबर और कोयर कुल कइ लीहे। हम जात ही रच के देखाई भैया भाई यही। देखा जात हूँ, बिना समय के बियाह फानी है, देखा जात ही नहीं। गोड़ टूट के हमार। इंतजार करी और का। गोड़वा टूट के बाटे, कैसे करब रे हम कुला? कैसे कैसे कइ लीहे? तोहरे समझ में ना आवत बाटे, ये बहुत मेहरारू देखे हम, तोहरी के नाईं नाहीं देखे। भाई एक बोलाए ले हैं, भाई एक बोलाए ले हैं। नमस्कार जीजी। नमस्कार, आ गया। क्या बोल रहा है? अरे भगवान हो, गोड़वा टूटा बा। अरे कहाँ टूटल ना? चश्मा लगाए है, आन्हर भा, देखात नाहीं ने। आन्हर भा बाटे हो, गोड़ टूट के बाटे ये ओकरा एंगा ना, एकर ना बताए हो जी, गोड़ टूट के बाटे जीजा तोहरे। खाली बताए हो भैया आवा चली, बियाह फाना बाटे, जाई पहुँची 10 दिन से हलवरी दइहें, इनके माई बाबू भर दइहें ने, लेके अइहें वही 20 दिन में। हमें तसल्ली नाहीं लगत। अरे भगवान हो, टूट गया बाटा ही है। तो ओकर खाली पता पाए है, खाली बहिनी के लिया के जाए के बाटा ही है। अरे बियाह अपने पड़ब ना, लिया के जाए के पड़बे। हाँ, लिया के बियाह फाने, हाँ, हाँ, फोन लगाए कहाँ पूछे ना जीजा खाल। बस दीदी से बतिया लेबा, लिया के जाए दीदी के, पूछा हमसे, लिया के जाए ना लिया, बस चला आया गाड़ी उठाए के, चली दीदी के लिया के जाए, दीदी के लिया के जाए। अरे दीदी के लगा फोन तो कह रहे हैं, बताए नहीं हमको। तो हम हाउस परमिशन लेबा, बस ये तुम्हारी बता दिए रही सजे चालू। अरे तो घरे के मालकिन के होत है? मालकिन अच्छा मनई कौनो बैलू नहीं ने। आई है, 20 नहीं पहुँचे रहा, चापा था हुरमा, आई है फिर पहुँचे है आज। महीने में 20 नहीं पहुँचबा थे। आओ खियावत है। नहीं खात नहीं है तू हो, खाया नहीं है 20 दिन, अबे आई रहा आई ही। फिर आई पहुँचा है। अब आई तो पहुँचे, कहाँ कै दिन रहे, 10 ही दिन तो रहे हैं। 10 दिन तू कम खाया है, आई है। इतना गुस्सा जिन, चिल्ला जिन। चिल्ला जिन। गोड़ टूटा बाटे है, आई तोहरे समझ नहीं आवत बाटे है। हम उठ बैठ नहीं पावत है, चल नहीं पावत है, हम कैसे लैट्रिन बाथरूम जाब? अरे तू उठबा तब पता लागे। ए भगवान हो, पिरात बा, पिरात बा भैया, बैठे। नखरा नाहीं कीने हैं। देखा, ये तो बताई नहीं पाए रे, करे सजोग ते लाद के लेके आई हम मैं सड़क ही पर से, तो बताई नहीं है का? टूटा बाटे ने। नहीं बताए रे। नहीं बताओ, तू खाली बताए दू, हमें लिया चला, नैहरे जाए बिने, सूदी यहू है, बिया फान देहे हैं ने। अच्छा, मोटकउआ कानी कहाँ सेटई होई गई, इतना दिन लड़की नहीं आई नहीं, और कानी कवन ऐसी कह ले से। मतलब तहार ते गोदरा ईमान न होय? का जनी कौन पगलेट रहा जवन फान दे सेंसी दिया। गोड़ टूटा बाटे ही हमार। बिट्टी चला, इनका छोड़ दे। अरे तोहरे समझ में आयत भैया, हमार गोड़ो टूटा बा है। टूटा बा तो अपन कर बैठे ना, कौन आहू है? जाई ने। के हमार दाना पानी दे भैया, खाना पानी है। आ रसोइया बा, बर्तन बा, कुल बाटे, नलका बाटे, पानी कुल अपन लेके बने खा ली। बैठे यार, का तू सुनबा बतिये? और लाठी बताओ बा। का बात है, जल्दी। चापे चला आया, बस, बस उठा ले, भागा, भागा, भागा। आई यहाँ जना भागी जाता है नहीं, ना? अबे कई दिन, 10 दिन बस शादी ने। 10 दिन ना आए बैठे, पूरा मिला के 8 दिन बचा बाटे, वो 2 दिन ना जोड़ जाते। तो 8 दिन बचा बाटे, तब अहिने का जाइए हो, पेड़ हिलाई है। अरे, हैं? पूरा घरे काम बचा बाटे है। काम बचा बा, एनहिन बिदा, ना, ना, एनहिन बिदा तूफाने हा बिया है, पहुँची तबे बिया होए। मिठाई उठाई बने, खाब होब ना। मिठाई खाए जाता हूँ, ये मनसेधू पड़ब गोड़ टूटा बाटे, ओका ना देखात बाटे, ये चापे चला आई है। तो ना लागत तू। अरे भगवान, टूटा बा यार, टूटा बा है, काले बे लड़े है। कहाँ लड़ा है? गई दी आई क्या है नहीं, सड़किए फैबवा पे। तो का करत रहा है, वो का करे गिरा है? ड्यूटी से लौटा रहे, तोरी ना घूमत ना यही है। आई है, ड्यूटी से लौटा रहे संझा के, चाप दे सा, टर्की वाला, जना गोड़वाई गया है, ना इतना, तो ओकर से का, तो ओकर मजा आवत है, टूट गई बाटे, जीजा गोड़, चली दीदी लिया के नाची गाई, झूम मचाई। अरे एकदम जान ले, पूरी शादी पड़ी ना। शादी पड़ी पे, इहे ना देखात हो, कहे ना, हुक ना देखात बा। पूरा जान ले, एकदम लड्डू फूटत बा सबके अंदर, अपने से ज्यादा। अब हम मरा जाते हो, ओका नाहीं पता बा, गोड़ टूट गया बाटे, ऑपरेशन के है डॉक्टर। जोड़े भाटी कैसे हुआ, चल पाउब ना चल पाउब, वो कौनो कराव नाई बाटे है। घरे भरे में तो हमहिन अकेला ही अही। अकेले ही अहू तो हम कैसे जाब भगवान, अब कैसे हमें के उठाए बैठाए, हम बड़े चक्कर बाटी, खाना पानी के दे? अरे तू चेक करबा तब चल पउबा। ए भगवान हो, डॉक्टर मना कहे बा, 6 महीने हिले के नाई बोले बा, कहे खटिए से उठे जिन, नाई गारंटी नाई ने, गोड़वो काटे के पड़े कहा है। आ यहाँ, कैसे जोड़े जाड़े बा, छुआ जिन यार। आई है, पहुँच गया, फूजी दीदी के फोन आ गया, पहुँची चली लेके दीदी के जाई। आई है, बड़का इहाँ ओथा बना है तो हम। का छुअत है यार, पिरात बा भैया, छुअत है नौका। टूट गई बा जोड़वा, जोड़वा ही टूटा भी सिए बा है। टाका लगा, स्टील डाले बा। देखा छी, भगवान, एकदम पगलेटे है का रे तो भैया, का रे? एका देखात ना टूटा बा, बताए नहीं पावत ही। देखाई, देखत है ना। ये भगवान हो। अंदरवा से टूटा बा, ऊपर से? राह छुए। हड्डी कहाँ होत है? पता तो नहीं बाटे। पगलेटो पढ़े ना इनने, पढ़े ना इनने, कैसे एकर बियाहवा होत बाटे है? का जनी कहाँ सरवा आई का पास है कोई देर से, जैसे मोटका वो भैंस हुआ के। हाँ, वो भैंस मिली न होए कतऊ ने, और सेटई न खाएगा, जोड़े कतऊ। कितना नहियान है, हम के जाए रिश्ता दिखाए, सोझे लड़की नहिया देस मुँहे के सामने, काहे भैंसो के हम थाम ही न पाउब। बताओ को। जैसे एहन वैसे बाटे लड़की के, का भा? का लड़की है बा, वो तो मिल जाए, का नहीं कैसे अनहन आन्हर रहे हैं ना। दोनों जने पसंद कर ले तो बियाह होवे के। तू उठा ना, कैसे कोई फायदा है? भगवान हो, कैसे उठी? डॉक्टरों मना के बिना, तू डॉक्टर है? पढ़े लिखे हा तू? अरे पढ़े लिखे ना, देखे बहुत जानकारी मरे। चल रहा दे। तू बकवास जिन ना दे, तू चला जा चुप मार के। ये तो उसी झगड़ा करत रही, चला तू भैया। कुदबू, कुदबू तू? तोहरी के नाई मेहरारू ना, काऊ बताई हम। यह मेहरारू मनसेधू गोड़ टूट जात है, तो मेहरारू को पूरे सेवा सत्कार करी, उठाइए बैठे हैं। इनका देखा हो, इनके बियाह पड़ी के बाटे नैहरे भागत आए नहीं। अरे तू धरिए कुल का करे, एक बार पहले नंबर देखे गेहूं बनवे के बा प्लस ओकरे बाद चावल बनवे के बा, ओकरे बाद पूरे जनते व्यवस्था का का रहत है। अरे नची गई ही ने। तो मनई नहीं कैसे कहा तू? नाचे के मनई कहाँ आवत हैं? ऑर्केस्ट्रा कैले नचावा, ये जहीं नची है। अरे तुम नची घरे के खेल पहिने। नाचे जाता ही हो। यहाँ घरे काम करा नहीं, नाचे जहीं कूदी यहीं, जहीं हुए नाचे, झलक दिखावे जाता ही। बड़की बियाह पड़ी बे नाचे जाता ही। तू पहले खड़ा हो, देखी ने। अरे भगवान, हम जिन खड़ा कर रहा, भगवान हमका, तू क्या हमरे एकदम जान के पीछे पड़ा बाटा भाई। टूटा बा, डॉक्टर मना कहे बे, एक जगह सीले के नाई कहे बे जाना। पिरात बाटे, बहुत ज्यादा तकलीफ बा। दवाई बाटे, खाए लिहा, आराम कर लिहा, आराम से पीरे उरे सब हट जाए। अरे तै 10 दिन पहले जाते त हम कैसे 10 दिन यहाँ मैनेज करब रे, कैसे जाब लैट्रिन बाथरूम, कैसे जाब हम, खाना दाना कैसे हम चले यहाँ? ए मेकअपो हमार सामानो रखे रह जाता। बिट्टी भरा जल्दी जल्दी जानता हो, चला। हम फेंक देब हम, हाँ, हाँ। मेकअप सामान आता है। के रोबात बाटे तू? तू चला जा, तू चला जा बस। तोहका के बोला? हमसे बिना पूछे कहाँ के लिए जाब तू? हमार कौनो वैल्यू नाइन हो? मालकिन के है घरे के? अरे की नहीं ही, बड़की मालकिन बनी है नहीं। कौनो एक सहूर बाटे इनके, मालकिन बनी है। हमार कौनो वैल्यू नाइन भैया, हैं? इतना दिन से तोका कैसे खियावत रहे हम? हमरे सहूर ना रहे। मार तू खियाइन रहे अहू है, खियावत अहिन होए, बनवावत हिन, हमसे खाना खियावत अहिन है। आइन दे, अब गोड़ टूटा बाटे, हम कहे 4-6 दिन बनाई दे, ओकरे बाद ठीक है, हम बनाउब। इतना इनके ना समझ में आवत बाटे है। तो बनाई लिहा ना अब ना। अब कैसे बनाई ले भाई? चलो भैया। तब लिया ही जात ही। चला। अब कहा था तू चला जा। तू रोबा दिन हम कहे के बताए थे। बैठ गया, तू जा। तू हम करो बाजिन। तू चला जा बस। हम चला जा, वैसे ही दिमाग खराब करो तो। तू जा बा, भागा, भागा, भागा। आ गया है, बड़का बाबा ना है। अब जिन के हाँ बात। हाँ, चलो तो भैया। चलो। भाई जाबू तू। यहाँ चल हो। तोरे घरे दोबारा हम अउबो न कर पाए। जी ना आवा जा। भैया आवा। गोड़ टूटा बाटे, ओकर ना देखात बाटे, बहिनी के ले जाए खातिर बड़ा कूदा है इन्हें। ले जाए, चल जात ही जात, जा हमें तू। से नहीं लागत टूटत तहार। भगवान, वहाँ तहारे हम तूड़ब गोजी कहाँ बाटे रे? तूड़ब तब पता चले तोहार। जात ही जा। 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 आ, ये है नहीं हो। शादी पड़ी बा, हम कहा थे शादी 2-4 दिन ना तो रुक सकता जल्दी है, शादी पड़ी है। पड़ी के ठीक बा, तू जाबू तो बियाह ना होयो कर, हाँ? हम ही तो अकेले ही बहिनी में। तू बियाह कराबू? तो के पाँव पूजबू तू? हाँ। देव है ना, कनबजवा 60 हो जाता है। गोड़ टूटा बाटे, ओका ना देखे कि जाई, एक इनका दवाई सुई करी, खाना पानी देई, सेवा सत्कार करी। हमारे भाई एक झगड़ा के खेद दिए। खेद, वैसे उनका ससुरोई बाटे, बिना पूछे काहे का आए हैं? हमें फोन लगावे के रहा ना। हम फोन लगाए रहे। तू फोन लगाओ, बुलाए लो, हमसे पूछू है कऊ आखर, भाई बुलाओ तो हम जाता ही है। जाए हमारे यहाँ पूछे हम ना, तो का पूछे? अब हमार कौनो बैलू नहीं है, हाँ? पटकम ना कपड़ो फाट गया तहार वहाँ। हमार कौनो बैलू नहीं हो, भैया के बुलाए चली जात हैं कूद के यहाँ। लोझा पाक बाटई है, बियाह पड़ा बा, मटकउआ कानी कहाँ सरे, इहो पसंद कइल है नहीं। गए रहे तहूँ देखे लड़किए? नहीं, ये जल्दीबाजी में गई हो तू? हैं। अपने पसंद के हैं। का जानी कहाँ मिल गई है। ये भगवान बनाए देथन जोड़ी ने। अच्छा, हम कहते जब हम परेशान बाटी है, तो वो कौन जाए जरूरी बाटे, कम में बताऊँ, हैं? अब उ चला का, आप कैसे जाबी तई? अब तो जाए ना। कुछ न दे हम, पानी न दे, हमारे भाई ये खेद दिए। ठीक है, हम मैं तब देखा, एस पीटब, एस पीटब ना, एकदम बहुत, हाँ, एकदम पूरा होश ठिकाने आ जाए। हम भैया को लाग नैहरे चली जा। हाँ, नैहरे चली जाइए हो, देखिए कैसे जात हो तुम। हाँ, जब टूट के आवत हम चली जा नैहरे। नैहरे चली जाइए। आ यही। आज हमार गोड़ टूट गई बाटे, तो चार दिन ना रुक सकत हईन, खाना पानी बनाई दे मनसेधू के। जिंदगी में तो हमारे खियावत है तोहका जब से बियाह करके लेके आई है। हमार इंतजार करत हुई, इंतजार करत हुई। तै बताई ना पाए कि इनकर गोड़ टूटा बा, हा। अब रो तो हमार भैया का होई? भैया के बड़ी चिंता बा, भैया के बड़ी चिंता बा, हमार गोड़ टूटा बा, ना चिंता बा। हमार माई लखत होई। माई लखत होई है यो, माई लखत होई है यो। आ यही ही। अब मूड़ जिन खसकावा कहत ही हमार। गोड़ टूटब ना, ना तोहका अब्बे बताए थे हम। रुको, तोहका खाना ना पूछब, ना पानी पूछब। ना पूछिए हो। ऐसे पड़ा रहा। तू बोला रहा। जा बाथरूम वाथरूम में, तोहका ना जाए। लाठिए नहीं दे। दुनिया के मेहरारू वही नहीं। मनसेधू कुछ भा, एकदम एक गोड़े ओका सेवा सत्कार में जुटी रही हैं। एक खे ही इनका देख ले, कूदी ही नैहरे जाता ही ना, कहत ही खाना पानी न देई हैं। जा, वहू बियाह करके ना फंस गए तोसी। तोर भाई होई ना, कारण दिखाई देहन ना, दिखाई एकदम फंसाई देहन है। भगवान, अब केका बोलाउब हमरे, हाँ, तै न करबी ते। तू अपने कई लिहे, हम ना करब, ना पानी। हम कहा तई बियाहवा के दिने जाई, 1 घंटा में चली आई। तो कौन जरूरी 10 दिन पहले जाए कि हमार गोड़ टूटब ना, हम जाए के ना मना करत है। तो बियाह के दिन बुलाए ली, तो चली जाई। जब बारात विदा होए लागे तब जाई, बारात विदा के चली आई। फिर दुल्हन देखे के रहे, फिर भियान में जाई, 1 घंटा देख के चली आई, बस। अरे इतने दिन जाए पहले बोली तो बतियाए, सबसे मिली तुली तो और का करी? अच्छा, हम सही होई तो ना भेजी तो का, हाँ? आइटम खाई, छोला वोला बना रहा। हाँ, छोला वोला, छोला, लभाव के दबाव मुँह। यार भाई, अढ़ाइये पे चापबो, यूं चापत हुआ है। सोचा था मिल जाए छोला, फुल्की ही रसबू ना खाए में। तू हमें का दे? हाँ, नहीं हो, बिना खाए तो जियत हुआ। हमें तो फुल्की पानी बकवास जिन ना था, जा। जा दवाई लेके आवा। और लेके आवा, लगावा, ना लाओ। मालिश वालिश करा। हम दवाई ना ला। तब हट गया हमारे आँखी के सामने से, बस। जा घरे में। जा, हे भाई, हम ना फेंक फाक दे भाई। हमार चीज फेंका, हाँ, मेकअप जा लेके जा। मेकअप बड़ी सजा तही नहीं। चली जा। बियाह के दिन जाऊ। ना तू हो ना जाए देब, ज्यादा बकवास ना दे।